भैया भतीजा है ना, हमरे मनसेधू जड़ाए देहेन रात भर, बतावा। इतना तेज हमार मनसेधू जड़ात बार, बार, बार जल्दी। बारत है। जड़ात बा रे, जल्दी बार। ऊपर हटा। अरे हो, निचकवा ताप ले जल्दी से। बोला जिन तू, रात भर, रात के नाई देखे आई के, रजाई ओढ़े नाई ओढ़े। जाए तो हम अगर आज हमार जान बच जाए, ऐसे ससुरारी हम कभऊ नहीं आई। हाँ जी ना। बतावा, हमें मारे के लगे हैं। यार, बात कह चुके तोहका कि जब आवा करे नइहरे, कुछ न कुछ पेड़ा, मिठाई, अटबट ले आवा करे। ले अउबा ना, कंजूस नंबर 1 कहा, नहीं ले आई है, लब्बो का तू। बोलबा त जिन करू तू, नहीं तो बात बिगड़ गया, जान ले। हमार बतिये तोहरे नेवल लागत बहुत, पता न का। बोला जिन, चुप रहा अब। लड़िका का लखत हन, फूफा आवत हन, फूफा आवत हन, कुछ न कुछ लई आई। ये देखा, इसमें तो लड़िका जाई भाड़ में। तू जा भाड़ में, जाना नहीं। हे भगवान, आज कैसे यहाँ ठंडी से हमार जान बच जाए। कि अरे नैहर से जब ससुरा गइलू, कै बजे दिया बुतैलू, भतार संगे का का कैलू, भतार संगे का का। अरे, ई खेलावन के रिश्तेदारवा सार जड़ान में का कौड़ा बारे बे? दुनाहु परानी त बाटेन, चली देखी ते। करे, जब मशीनिया घर हम बंद कइ दिहेन, कहाँ रहे तै रतिया में? हम सोवत रहे। सोवत रहू, रात भर जड़ाने देखा ही नाई। हाँ हो फूफा। का हुआ? केस बड़ा गुस्सा में लागत है। गुस्सा में लागत ससुर के, भाई का ही है? रात में फूफा ससुर मर गए हैं ठंडी से। कहाँ रहा तब? खियाए पियाए सारे केहन चला चला जीजा मशीनिया घरा में, मशीनिया घरा में सारे सिकड़ी बंद कर देन बहरे से। रात भर ससुर मर गए हुए झुराई के। अरे तो रात भर जड़ाना तो फुआ कहाँ रही? पूछतान ससुर के अपने फुआ से कहाँ रही मरावत रतिया में। ये तो तोहरा ठंडी नाहीं लग गई बे, जैसे ऐसे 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 करता है। अरे तोहका का पता ससुर, कोलरा होता त पता चलत। अरे फुआ। हाँ बताई भैया, हम रात हेरत ही रजाई गद्दा लेके। ए पता न कौन भी तौरी मोलियान है। बतावा के ससुरारी जात हत, नमकीन, बिस्कुट, फल फ्रूट कुछ लेके जात है। बतावा नान नान लड़कियां हैं लखत हैं। नमकीन बिस्कुट नहीं, घंटा ले आब उन्हन के। आई यहू तू बाड़ी। अरे फुआ, हाँ। रिश्तेदार हाँ, सामने में ऐसे बेइज्जती ना करे चाहे, मान ला ना ले आएन, लड़के रहेन त इनका खुदा ही समझे चाहे, लेकिन ऐसे ना करे चाहे बेइज्जती। इनका खुदे ना सहूर बा, बेइज्जत तो होबे करती। ए फूफा, जड़ान हाथ ताप ले। ताप ना, घंटा लेब ससुर के, भाई का यह कटे पे नमक छूट गए। फुआ? हाँ भैया। अब तो फूफा जड़ाइन गया है। हाँ। एक कोसिया लाई ले। हाँ, हाँ। वही में कड़ू तेल डाल, तीन चार ठे लहसुन। हाँ। आगी पे रख दे। हाँ। एकदम जब खौले लागे, एकदम बराई लागे, हाँ, हाँ। तो इनके दुनहा कनवा में दो दो बूंद छोड़ दे। नाही, नाही, खौलत तेल नाही, लाई ले इतने बड़ा सरिया, लाल के जब खूब लाल होइए ने, फूफा गड़िया में पेल दा, मर जाए फूफा ससुर। यही तू चाहत है, सारे तो नन, तेल गरमाए ले, कनवा में डाल ला, तू कहिया यह कटे अपना मार छिड़काई। जा, जरा जवान हैं, खिसियात हैं, जाए परेशान मत कर। तू बोलबा जिन कर, चुप रहा। अंड बंड बोलत हाँ, हम चले जात। का अंड बंड बोलत हाँ, बुजराऊ के? अंड बंड बोलत हाँ। ये सब रिश्तेदार के ऊपर ना चार बाल्टी पानी लेके बर्फ डाल के ठंडा पानी सारे छोड़ दे। तू सबे ससुर की है चाहत हा, कुल एकरे कारण होता। लाइल भोसड़ी के एकर लग रहा, का करे बियाह दे हमरे लगे? ए फूफा! का सारे? जबान में लगाम रख ले, ना चप्पले चप्पले बात हर मुंह फोड़ डाऊ। अरे भैया, छोड़ बा ससुर के। चला जा। मार भाग जा, भेज ने पाऊ। छोड़ हमें, छोड़ हमें कहा तही। तू तोहरे नाते हो, तोहरे नाते। सार तोहरे चक्कर मारी है, तोहरे चक्कर मारी है सार। हम बतावा, हमें चप्पले लाए मारता। हे गाँव वाले देख लिया, देख ले गाँव वाले ससुरारी में इज्जत होता। काऊ चुप रहे, हम ना चुप रहब। अबे रात में जड़वान सार चप्पले लाए मार गो। बतावा भगवान, हमें लाइल भगवान, हमें लाइल ले, हमें उठाई ले। बतावा इसे मेहरी केहू के न दे। अरे बाप रे बाप, अरे भगवान हो, हे भगवान। अरे काऊ मेहमानवा मार देह से लाइल है इज्जत हमार। चप्पले लाए मारे बतावा। तो तोहरे सामने मारे, तोहरे चक्कर मारे। तू खुदे गाँव भरे के छिनरी हू। हट, चली जा हियाँ से। हम जात ही घरे, हम हियाँ ना रह ससुरारी, हम जात ही।